ललका, तू जल्दी जल्दी बेसनवा घोरो, और भतवा होई जात है, उतार दिए, तब पकौड़िया छानी हम। हाँ दखिनहा जिज्जी, हम बेसनवा घोर भए हन। तू पकौड़िया छानो, तब हम फिर मटरवा पीसी, तब निमनवा बनाओ। और जौन मोटको भैंसिया कहे रही, जौन बनाए तो हमें खियाओ पहिले। और गई है भाई खेते, तौलिक हमरे सब बनाए खाए हुआ जाई। हाँ ललका, सही कहा थी, इतना कुल बोली है, हमरे सब इतना मेहनत से तूरा गए है, ओकरे बाद में उन्हें खियावा जाई मोटको भैंसियों का। जनते ही मोटका का पकौड़ी सुनते भरे मैया जिभिया चटर पटर करे लागत है। सही कहा थी ललका, बड़की जीजी के बनावे के ना पड़े, खाए के मेर मेर के चाही रोज। गई ही खेतवा में गाँठत होइहैं मने मन कि अब्बा चला निमोना पकौड़ी कुल खाए के मिली। उस गाँव भर में हल्ला करे होती कि दखिनहिया ललकी हमार गोभी मटर चोराई है। लेकिन जब जान गई कि खाए के मिली, तब नाई केहू से कही। वही जाने बैठी रहे, हमरे सब खाए पी के चलो खेते भाग चला जाए। चार छह पकौड़ी में तो उनके कुछ होए वाला नाई है। एक कराहा पकौड़ी उन्हें अकेले चाही। चली किलो भर तेल फूकी, तब उन्हें पकौड़ी खियाई हम। तुहू है दखिनहा, मोल तेल आवत है हमरन के, इतना ना अधिकार है कि उन्हें पकौड़ी छान छान खियावा जाई। कहियो कोनो चीज बनाए हो तो हमरन के बुलाए हो कि आओ खाइयो तो दोनों मिली। चुप्पे चुप्पे बनाए खाई ली है तो जान नाई पाई। अरे ललका, ई बात तो तू सही कहो। चाहे जवन चीज बड़की जिज्जी बनावत ही तो केउ जान नाई पावत है कि का बनावत ही। ऐसे गई हम खेते जात रहे तो बड़की जिज्जी घर में कुछ छानत रही। गोहराएन, "ए बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, का करत हियो?" बोली नाई। तो कह, "अरे बड़की जिज्जी, नाई सुनत हियो?" तब जानत हियो, वहाँ से छोड़ के आई, बहरवा खड़ी होके कहत ही, "का हो दखिनहा, का गोहरावत हियो?" तब का तू समझत हियो, मोटकी बड़ी चालाक ही। खाली दूसर ही घरा, "कहो बनाए हो, बहुत महकत है, लाओ चिखौतियो, कैसन बना है?" अरे ललका, तो हमहू जाने गए हैं, चाहे जौन चीज बनाई बाकी नाई दिखाई। पहले नाई जानत रहन तो चाहे जौन चीज बनावत रहन तो गोहरावत रहन, "बड़की जिज्जी आओ खाई लियो।" अरे दखिनहा, ऐसे हमहू पहले करी, चाहे जौन चीज बनाई तो पहले गोहराए बड़की जिज्जी के खियावत रहन। लेकिन अब हमहू नाई पूछित है। लेकिन ये हमरे जना टुकलुआ है दहिजरा पुतावा, जैसे हम सांस ली थे कौनो चीज की आज बनाए डाल, तैसे जाके बताई देता, "बड़की अम्मा हमरे ये चीज बनत है।" सही कहू ललका, ये आदत तो हमें बिल्कुल नाई पसंद है तोहरे कलुआ के। ऐसे एक दिन हम सोचे कि ला समोसा बनाए डारी, छनते रहन तैसे पहुँच गए कलुआ। कहिस कि "का बनावत ही अम्मा?" कहेन, "समोसा छानी थे, नाई देखात है तोहरे?" तो कहा था, "जाई बड़की अम्मा के बुला ले।" हम कहेन, "भक दहिजरा पुतवा, का बड़की अम्मा के बुला ले बेरे? तोका खाए खुआ तो दिए और नहीं जाए यहाँ से भाग कर।" दखिनहा, इसे गरहू कचुआए रहा था, भूजे रहा था, वही तो हम हारी हैं। इतना मारी पीटी थे लेकिन सुधरत नाई है। आ जाओ ललका, मारे पीटे का होई, लड़का है, सुधर जाई बादी में। अरे ललकी, ए ललकी, ए दखिनहिया, का करत हू रे दोनों मिली घरम? ये का बूढ़ा चिल्लाए लगी, ये तो अब्बे जनाई दी है हमरे सब काव करित है। अरे ललका, बूढ़ा के पेटवा में चूहा कूदे लाग होई, भुखान हुई है, वो पूछत होई कि मने होई गया खनवा कि नाई। अरे ई का दोनों मिली आज साज बाज लगाए हुए रे, खनवे नाई होए आवत है तोरन के? अरे अम्मा, गोभी के पकौड़ी बनाई थे, पकौड़ी और नीमुआना। अच्छा, तब्बे मोटकी गरियावत ही, ओकर गोभिया मटरवा चोरा के लेके आई है दोनों जनी। का अम्मा कहत हियो, बड़की जीजी गरियावत ही? और का, गाँव भर में उ चिल्ला चिल्ला तब से गरियावत ही, भतार काटी हमार मटर चोराए ले जात ही, गोभी चोराए ले जात ही, अपना नाई बोए बैठाए पावत ही। तोहरे दू जनी के जब इतने मना कहत रहा पकौड़ी और नीमुआना खाए का, तो कह दिया नाई रहा, बर बाजारे से आई जात। कौन जरूरी रहा दूसरे खेते में डाका पारे के दोनों जनी का? यही मियर कनी करू दादा दोनों जनी, नाक कटाए दियो गाँव भर में हमार। सब थूकत है, जौने ओर देखो तौने ही ओर, इनके पतोहिया ही लायक हैं दोनों मिली। अरे अम्मा, जब हमरे लइके आवत हैं तो बड़की जीजी देखे तो रही। देखी से तोरे दोनों जनी चोरावत, तब तो गरियावत थी सुबह से। भतार काटो लोग, हम बुढ़ाई गए लेकिन आज तक केहू हमें कहीं नाई पाइस होई कि केहू में एक ठो तिनका छुए हैं हम। तोहरे दू जनी पहुँचते नाक कटाई दियो। तोहरे दू जनी कहिया घाव नाई होत है कौनो चीज से। मेर मेर का सामान लाग बाजारे से धई दी थे, तब तोहरे दू जनी पेट नाई भरत है। हमें तो गाँव में जाए लायक नाई छोड़ी तोहरे दोनों मिली। ए अम्मा, कौन जरूरी है गाँव गढ़िन केहू घरे जाए आवे के? हाँ घुघुटारो, तुहे कौन पता है गाँव गढ़िन जाए काम लागत है कि नाई? कौनो सर सामान लावे को तो तुहे पठाई दी पैबो को सामान। अरे अम्मा, बड़की जीजी कही अब तूरे ही तो ले जाओ दोनों जनी, और जौन बनाई तो हमें खियाई दियो, कुछ नाई बोलब तोहरन का। ओकर चाल तोहरे दू जनी नाई समझ पैबो, मोटकी हुए। मुँह पैसे कहत ही हो, जैसे पिछुड़ हुआ तैसे बेइज्जती करे शुरू करी। और का उ बेइज्जत करत ही, वही लायक के कमवे तोहरे दोनों जनी करे हो। का मोटकी भर देखी तोहरे दू जनी का चोरावत, जो कहूँ ओकर बुढ़िया देखे होती तो वही झोंटवा उखाड़ उखाड़ मारत। अरे अम्मा, गलती तो हो ही गया है अब। हाँ अम्मा, हमरे से गलती तो हो ही गया है। अबे बड़की जीजी से जावा जात है, माफी वाफी मांग लिया जाई। माफी मांगे खातिर नाई छोड़े ही तोहरे दू जनी का, FIR कया ही हो। का अम्मा, FIR? हाँ, गए रही थाना पे उस बेर में। अब जाओ दोनों जनी, घर के सुख रुख नाई मने भावत रहा, अब जेली के रोटी वहीं तूरो, वह अच्छा लागी दोनों जनी का। अब आवत है चार पुलिस, पकड़ के दोनों जनी जात हो। अब खाई पकौड़ी निमोना, जब परी चर्चा सोटा, तब दिमाग ठिकाने आ जाई दोनों जनी का, भुलाई जाबो कुल चोरी चमराई करे। मोटकी हुए, ऐसा आसानी से पीछा छोड़ी नाई। जाई थे वहीं बाहरे बैठब, जैसे आई है तैसे कह देब, जा बाऊ, लेके जाओ, दोनों मिली है घर में। नहीं, नहीं, अम्मा, ऐसे ना कहो, अम्मा। जाई थे हम वहीं कहा, कहू आओ दोनों जनी। अब का होई ललका, का होई? हमरे सबका जीजी जेल पहुंचा तब्बे मनी है। अरे दखिनहा, हमरे सब ही सामान में गोभिया अभिया कुल धरे होयन, वैसे पुलिस वाले जान जाइए कि चोराए के लेके आई है। कोनो सफाइयो नाई बतुआए पैबू। एक काम करो ललका, चलो छोड़ छाड़ के हमरे सब भाग चला जाए खेते को। सही कही दखिनहा, चलो हमरे सब भाग चला जाए।